तू सामने बैठा, हम देखत रहि जैती। तू सामने बैठा, हम देखत रहि जैती। का रे कलुआ, तोका आपन जिंदगी नाई प्यारी है का? पहिले तो कायदे में बात कर्यो, जान्यो, ताली एक हाथ से नाई बाजत है। अगर हम इशारा करें तो दांत यनहू चिदोरे रहिन ना। का रे फुलगेनवा, ई बात सही है रे? नाही बप्पा, ई बात सही नाई है। काव नाही बप्पा, I love you to तुहू कहे रह्यू। का रे फुलगेनवा, ई बात सही है? खाओ अपने तीन चौथा महतारी बाप का कसम। उ, उ, उ। का उ, उ, उ करत हिउ? उ बप्पा, हम मजबूरी में कहे रहन। ऐसन कवन मजबूरी रहा? उ बप्पा, हमें मजबूरी में कहे के पड़ा है। ये कहिन हमसे कहा I love you, तो हम कहेन चप्पलवा देखत हौ। कहिन एक बाप के औलाद होबू तो कहि देबू I love you to. तो यही के नाते मजबूरी में कहे के पड़ा रहा। का रे कलुआ, तै धर्म संकट में डाल के I love you बोलवाए रहे रे? बोलिन तो एनहू रही, एनहू तो गलती है। तुहू कम नाई हिउ, का करत हिउ यहाँ? बड़की अम्मा गोहराए रही कि चली आओ कोहड़ा लेवे, उहे कोहड़ा आने गए रहन। तुहे नाई पता है कि ढड्ढू उधिरान है? चलो घरे जल्दी। ई सार हमही कहत है का? लड़की भी आजकल लड़कन से कम नाई हिन। अरे चुप रहो सारे, गोल्ड मेडल लावे के बात नाई होत है। यह छिछोरन का यक्का ही इलाज है। काव? यनके लोग के बहुत बढ़िया बढ़िया पकवान खियावे, जौन सबसे बढ़िया बढ़िया पकवान होए, और बाथरूम में घुसाई के और ओमें ताला मार दिए। बस यह इलाज बा इनके लोग का, और कौनो इलाज नाई है। यहू से आसान मौत मारे अन्न है, धारा 302 नाई लागी। यनके लोग के खूबसूरत लड़की के नंबर दई दे और कमरा में बंद कई दे बिना मोबाइल के, ये अपने बिना मारे मरि जइहैं। और लड़किन के मारे के होत तो? तो वन्हे खाली मेकअप के सामान दई दियो, कमरा में बंद कई दियो, और जौने कमरा में बंद करो कि जौने में शीशा ना हुए, वह खुदे तड़प तड़प के मरि जइहैं। तू यार देखे में भले टोपा लागत हौ, लेकिन बात एकदम मौके कहत हौ। अब शीशा क बात भय तो एक ठू हमें कहानी याद आई गए। एक ठू गांव में एक ठू बूढ़ी औरत रहत रही और एक ठू लड़िका रहत रहा, एक ठू ओकर बहू रहत रही। तो ओकर लड़िका गए एक दफा जंगल में लकड़ी तूरे, तो वही जंगल में एक ठू ओका शीशा मिल गए। अब ऊ ओका बिरावे तो उहो ओका बिरावे, ऊ दांत फाड़े तो उहो दांत फाड़े। तो ओका बहुत आश्चर्य भय। तो ऊ असमंजस में परि गए, कहिस एम्हे ससुरा हुए के हमें बिरावत है, का लाव घरे लइके चली। अब ऊ शीशा उठाए के लइ आवा घरे। अब ऊ घरे जब शीशा लाए तो सबसे पहिले ऊ शीशा अपने मेहरारू के देखाइस। कहिस हे देखो, एक ठू चीज लाए ही, एम्हे बहुत अजीब इंसान देखाई परत है। तब भैया जब उनके मेहरारू देखी तो उनके खून खौली गए। कहीं अच्छा, यह हुए कलमुही, बहुत जोर गुस्सानी। फिर लई गई उनके मेहरारू अपने सासू अम्मा के ऊ शीशा देखाई। कहीं अम्मा, देखो यह हुए कलमुही, जवन यन्हे भरमाए ही। उनके सासू अम्मा देखी कहीं जाए दो बच्चा, ई बूढ़ी औरत हुए, ज्यादा दिन नाई जीहैं, टपक जइहैं जल्दिए। वैसे जोक तो तोहार बहुत बढ़िया रहा, लेकिन यह इमोशनल कुछ दूसर चलता है, खोपड़ी तो खराब होइगा है। यह जियरा कहता है कि मारी तोहार खोपड़िया फाट जाए। अरे साला, लागत है कुछ ज्यादा होइगा का? चल फुलगेनवा, उठ यहाँ से, चल घरे, जल्दी चल घरे। लड़के दूसर तब ढूंढत हैं जब पहली छोड़ के चली जात है, और लड़की दूसरे तब छोड़त ही जब पहिले की इंतजाम कइ लेत ही। हम समझेन नाई। समझे कत्ती खोपड़ी चाही, जवन तोहरे पास है नाई। अब काव बताई हम? जवन बात हुए तवन। चल फुलगेनवा, या कालियवा चक्कर में ना पर। राई नहीं जीरा हूँ मैं, राई नहीं जीरा हूँ मैं, मैं जैसा भी हूँ थोड़ा सरफिरा हूँ मैं। राई नहीं जीरा हूँ मैं, मैं जैसा भी हूँ थोड़ा सरफिरा हूँ मैं। दुनिया के लिए भले हम करिया हई, मगर अपने माँ बाप के लिए कोहिनूर हीरा हूँ मैं। बस और कुछ नहीं, बस यही कुल पे हम पिघल जाई थे। कबो कबो एकर बतिया बहुत नीक लागत है। खूबसूरती और पैसा इंसान के बहुत घमंडिया बनाई दियत है, और भगवान के आशीर्वाद से हमरे पास ई दोनों नाई है। और रही बात खूबसूरती के, तो जिंदगी खूबसूरती से नाई कटत है, दाल रोटी से कटत है। मनई केतनो खूबसूरत हुए और जेबी में अगर रुपया नाई है तो उ पानी कम चाय हुए। फुलगेनवा, तै यहाँ से उठ के चल, हमार माइंड ऑफ कंट्रोल होत है। एकर भैया का मतलब है? दिमाग खराब होत है। तो मने हम ओम्हे का करी, तोहार दिमाग खराब होत है? आउट ऑफ कंट्रोल के मतलबवा बताइत है। कल्लू, बतिया तो तू सही कहत रहो कि फुलगेनवा के बप्पा जवन है अमरीश पुरी से कम नाई है। का रे कलुआ, तै हम्मै अमरीश पुरी कहत रहे सारे? नाही, नाही, बिल्कुल नाही, हम अमरीश पुरी नाही कहत रहेन, हम तुहें प्रेम चोपड़ा कहत रहेन। तुहें तो हम सरऊ देख लेबै। तो बैठा तो हई, जतना मन कहे वतना देख लियो जी भरि के। कहूँ सरऊ तोहार सकलिया नीक होत ना तो बतिया और बड़ी बड़ी करतेउ। सूर हो, वीर हो, सुंदर शरीर हो, और रुपया से हीन हो तो कूड़े दीन हो। बहुत बढ़िया, लेकिन सकल जैसे तावा। तावा भले करिया होत है, लेकिन रोटी सफेद दियत है। यहाँ माहुर यस खाए ना बैठी रहो, चल घरे। हम तो कहत है कल्लू ना, ई बहुत सार हरामी बाय, बहुत हरामी बाय। ई जाल रोज चौराहवा पे रामायण देखै, और हमहू तुहू लाओ मुँहा बान्हि लिया जाए, और यका सारिया के खूब बान्हि के मारि के लोटा लोटा के लतियावा जा सारिया के। बहुत हरामी बाय। फुलगेनवा जैसे मिले आवे लेतै, तैसे सारी आए खुराफात मचाए दियत है। यका तो यक्का ही उपाय बा भैया, चलो मुँहा कपड़वा लइके बान्हि लिया जाए और रामायणवा देख के आवत हो, वही रहियम पकड़ के खूब लोटा लोटा लथियरा जा सारिया के। बहुत हरामी बाय। आ छोड़ो सुखे काका, वही घत हमरहुन करबे तो वकरे और हमरे में अंतर काव रहि जाई? नाई तो मने तू काव चाहत हो, एक गाल पे चाटा मारे तो दूसर को आगे कइ देई? नाही सुखे काका, तुरंत बंदूक निकाल दियो। अरे थोरेक दम भरो, शांत रहो, काहे भड़का हो? ये है खुशी की आंख दिखाती नहीं है वो, ये है खुशी की आंख दिखाती नहीं है वो, पर गम है कि नजरें मिलाती नहीं है वो, पर गम है कि नजरें मिलाती नहीं है वो। राहत के एक शेर से आहत हुआ हूँ मैं, मैं मिलने बुलाता हूँ मगर आती नहीं वो, मैं मिलने बुलाता हूँ मगर आती नहीं वो। भैया तू अकरे चक्कर में होई जाबो पागल, हम चलित है अपने घरे। ठीक बाय, चलो तब हमहू चलित बाटी अपने घरे, का करबै? हाँ, तो वीडियो भैया कैसन लाग कमेंट कइके जरूर बतायो। हमरे बस्ती कार्टून 706 के सब्सक्राइब जरूर करियो। अच्छा लाग होई तो भैया, बाबू, बहिनी, काकी, दादा, दादी, जतना जने देखत हो, सब हमरे चैनल के सब्सक्राइब करियो और बस्ती कार्टून 706 जरूर याद से सब्सक्राइब करियो, भुलायो ना। ऐसे मजेदार कॉमेडी वीडियो देखे कत्ती हमरे चैनल के सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो और अच्छा अच्छा प्यारा प्यारा कमेंट करो। मिलब अगले वीडियो में, तब तक खुश रहो, मस्त रहो, देखते रहो बस्ती कार्टून 706।